तो सरऊ तो का कहा। मारे यहाँ का? बाजी आ गई। बोले, बाजी ले आ। ए बड़कू, बड़कुआ रे। कौन है? अरे रियाओ तो जे नहीं समझ ले हो। कहा तही ने? हाँ। अब हम तो तही ओढ़े पहले। चलो ओढ़ पहले हाल दे। तू हमारी ओर दिल रखा। काहे के? अब हम कुछ देख ले तो। तब। चले 100 ग्राम मार ले तब ले। अब हम और पहले ही, हे मास्टर, हे कमला के। ए बड़कू, बड़कू रे। पहले हो। आ जल्दी से बात दे, होना तो मन खत्म। अरे हाँ, हाँ। ए पगलियो, ए पगल घंटी, ए, बाहर ले हो। अब हमार मन ना। बाहर ले हो, ई पूछा था ही। आ देखत नाई हम तलवार ही। हाँ, तलवार होई गए, कट्टा कहिए हो। कौन पल्ला पहिरे हो? ए बड़कू हो। हाँ? ए बड़कू। बोला। हम ई उल्टा पल्ला पहिरे। पल्ला नाई, पल्ला कहा थे रे। अच्छा, ये बताओ, तोरे उल्टा पल्ला में, हाँ। तोरे उल्टा पल्ला में पिछोरवा ऐसे खुला रहा था? ए बड़कू हो। हाँ। ए देखा ना, हम नन्हई तो ही सहरी। सहरी कहिए होबू। मतलब जानता। यानी कि नन्हवाई शहर के रहे वाली है। हाँ, नन्हवाई हम शहर के रहे वाली है। हाँ। एक नाते हमारे शहर में ऐसा चला थे, अगवार केन देखे, पछवार दुनिया देखे। दुनिया देखे, लेकिन देखा, ई शहर ना होई। तब? ई देहात है, जैसे पहले बुढ़िया माई होई, पहिरत रहन, बस पहिर लिया। ई ना ठीक बा। ई ना ठीक, सीधा पल्लम पहिर ले। सीधा में? और का? फिर चली साया वाया छोड़ी। एक एक मनई आए के हम गाँव। ए बड़कू, ए बड़कुआ। का भा? आई रख हमरे ऊपर फुकफुकाई दे। काहे के रे? अब हमके नजरिया आई दी। ओहो, बड़ी सोघर केहू ने। आई तोहरी ओर फुकफुकाई दे। अब खाए लायक लागत हो बबना। हाँ, हाँ। खूब निक लागत हो ने। ए बड़कू हो। बोला। ई बतावा, जवन तो पर साल हमका मेलवा मिला रहा। हमरे ख्याल ना आवत बे। आए हा जो दुर्गा माई के रथतवा आए रहा। ए, दुर्गा पूजवा जब लागा। हाँ, दुर्गा पूजवा। हाँ। वही नवरात्रवा में। हाँ। जब दुनू जने मुर्गवा खाए रहे। बहुत मारा। तो तू कुछ कहे रहे कि नहीं? हमरे ख्याल नहीं आवत बे। ओए, कैसन मनई हम बहनी। तोहरे याद नहीं जाते? ध्यान नहीं पड़त बे। पता नहीं कवन मन से तू है, तोहरे ध्यान नहीं जाते। आई हाँ, हम तो ते कह रहे, देखा, हम मोबाइल का तो संग रहा, का तो हमारा लगत रहा। ओहो, जुआड़ मन से धुआ के। मन से धुआ। का हो? तोहरे का भाई? ओ तो उजर गया। कहिया रे?